मैं हूँ बहुअर पढ़ी लिखी, अपने सास को सबक सिखा दी हूँ। अगर करोगी जेठानी जी मुझसे बात, तो तुमको भी सबक सिखा दूंगी। तोहरे मम्मी के सबक सिखा, तोहू सिखाइब हम खुदई। हाँ, ज्यादा जिन बोलू। बतावा ला, पतोह आजकल के आई हैं, रंगाई रंगाई, 12 बज गया, अबे तक ला सोवत हैं। अब एन्हन रोज सोवत ही। अब पता न कवन कवन मेकअप लगावत ही। दुइ के दुनो पतोहियन हमार एकदम चिकनान चली आवत हईन, गोर गोर होइ गई हैं। और जब हम घरे मेकअप लगाई त कुल हमार मोहनई देखत ही कि बूढ़ा कहाँ जइहीं सज के, कहाँ जइहीं। मनम त सोचत होइहीं, समनवा से भले न कहई, इहीं हवा लागत रहा, अब इहीं आई है। आज हमहू सजब, अब खूब निक से बार ओर बनाई ओनाई लेई। आज होलकी हवई, राती कहीं सब जइहैं गाँव के मेहरारू, हमहू जाब जहाँ फुकात ही। सब कहत हैं कि अरे तहार पतोह आइ गया, तू केतना सजत हू। अरे पतोह आइ गया त हम सजी ने, पतोह आइ गई त पतोह सजत, हमहू सजी। अबे हमार बुढ़ऊ नीमन हैं त सजबई करब ना। आज हम फैशन में बार बान्हब अउर जाबै होलिका में। होलिका में नाहीं, होलिका उहे फुकइहीं त जाब देखै। आज फैशन में बार ऐसे बान्हब, ये ऐसे। पतोहियन के देखी त ना, ऐसे जब बान्हत हिन त बहुत नीक लागत है। आज हमहू बान्हब। ऐसे बान्ह लेत हई ना, तब हमें नीक लागे। ऐसे हमें ज्यादा नीक लागत बान्हे। हाँ, एक खेत बनि गया। काल देखे पतोहिया हमार ऐसे ही बनवत रही घर में, और हमें बहुत नीक लागत रहा। पतोहिया सोचत होए हमार बुढ़िया केतना मेकअप करत है, लेकिन का करी, अब जब पहिले से करे है, अबे हमार बुढ़ऊ नीमन, हम नीमन, त मेकअप त करबै करबै। ई तो बनते ही नहीं है हमारी। एक ठे कम फूल गया, एक ठे ज्यादा फूल गया। चला, कौनो बात नहीं, ऐसे तो नहीं बनैले, लेकिन हमार जुड़वा के बनाए? जुड़वा तो बिना पतोहिया के बनबे नहीं करे। ए पतोहू, पतोहू, यौ हमार पता न काव करत हिन, एक दइया बोलाएम सुनतिन नाय। का अम्मा? ए पतोहू। हाँ अम्मा। देखा हम ऐसे बार बान्हे है, निक लागत है? बहुत निक लागत है। अच्छी लागत है? हाँ। ए पतोहिया, एका बिन बोलाए है, रच के हमार जूड़ा बनाई दे। ले। अच्छा, जा बनाई दी। हाँ, बनाओ। अच्छा से अच्छे से बनाए। निक। सरसैया खुनू बुकू कि नाई? हम कुछ नाई करे है। कब करबू? 4 बज गया बाबा। पछोर के रखे है। पछोर के रखे हो, ओका भूज ने आवा दुलहिन, भूज के ओका पीस ने आवा, रच के गोड़वा में हमरे रगड़ दे जा, जा। हाँ अम्मा, रगड़ देबे। हाँ, बढ़िया से बनाऊ पतोहू। अरे ज्यादा जिन तान बरवा हमार पिराता। तो अम्मा, हमने ताने के बनाई थे। नहीं, ताना जिन हमार। अच्छा, धीरे धीरे। हाँ। ए छोटकी पतोहू। द। छोटकी पतोहू, पतोहू आराम आराम से लगावा। हाँ अम्मा, आराम से लगावत है। बन गया जूड़ा? हाँ, बन गया। अब सड़िया दूसर पहिन के जाए कि इहे निक लागत है? तू चाहे जौन पहिने कुल निक लागे, करियो, उजरका, छोटकी गोरका। बोलाओ। ए छोटका, छोटका। ए बड़की पतोहू। हाँ अम्मा। तू हे ले जा घरे में धरा, उठा के ले जा। ले जा। ला, ई कुल ले जा। का भवा अम्मा? अरे तोहरिया नाई बैठवा त चढ़ गया हमरे कपरवा पे। ले जाई अम्मा। हट रे हट। ले जाई? हाँ, ले जाए। का भवा, अब बतावा। तनी फुर्सत पाए। भुजिया बनवे तैयारी कइने आऊ। ए छोटकियो। हाँ? सरसैया भूजी उजू कि नाई? कैसे बताए बिना भूजी? जा भूजे हो, पीस के लइके आवा, गोड़े में हमरे मला। अरे जल्दी बा, से। भूज देबै। अब है का, अब 4 बजत या, कब मिजबू, संझा के मिजबू, सिताई उताई बिना का? हमरे ओरी ना अम्मा, ओकरे एक दिन बाद लगा जात है। हमसे ढेर का बहस ना कराए अम्मा से, जाए के पीस के लइके आवा, हमरे गोड़े मीजा। तोहर सबका बोली बढ़ी जाता बेर बेर। रुका, खिरिल बनैली। तो हो? हाँ अम्मा। जाए के सरसई भूज के पीस के लइके आवा, गोड़े में हमरे मल द तनी। अरे अम्मा, हम सोचे संझा के जाते लइके आवत है। हाँ, लइके आवत तनी, जाई गाँव घूमे अम्मा, उमे आई। बात बताई? हाँ। आज तो सजी बड़ी नीक लागत है। हाँ, चल। अच्छा, नीक लागत हो। जो, जा तई उठ। हम सजी के चल देंगे ना। जा पहले सरसई भूज उठ यहीं से। नीक से भूजे, खूब पटपटाई लगे तब उतारे सरसई। ठीक बात है। हाँ, जा। इनका से के कहइ के पड़त है। 2 दिन पहिले सरसई मांग हम लियाई धई दे, घरे सरसई नाई रहा। मंगनी सरसई लियाई धई दिहे। 10 दाई कहइ के पड़ता, सरसई भूज नहीं आवा, पीस नहीं आवा। इतना हमार जांगर ना जर गया बाबा, चाहे त हम भूज पीस नहीं आई, लेकिन आज कह देत भियान कुहे रोज रोज का आदत पाई जाबू। बूढ़ा करई, बूढ़ा केतना जांगर नाई है, बूढ़ा खटिनी। चली देखी, भूजत उजत है कि नहीं। अरे राम। अम्मा हमार गजब है, दू दू पतोह है, उन्हें ना सोचते। हे दीदी। का छोटका? अम्मा कहिन है ना, हाँ। जा सरसों भूज दे। तू ना भूज सकत हऊ? देखा दीदी, हमें जौन अम्मा कहिन हम तोहे कहे। ऐसन तो बाटे नहीं, हर एक चीज में तो चोरी जिन करा करे। नहीं, हम चोरी नहीं कही ना, सीना चोरी कही क्या? हमें अम्मा कहिन हम तोहे कहे, तू करे चाहे मत करे। कह सकत हो, कुछ तो कह सकत हो, जा आग बारा तो ई बारे सीख लेबू। आग बारी? हाँ, तब का? अरे, हम गैस के तभी धराए है, तू जा। अच्छा, अपन तो चूल्हा बनवा, हम ओह पे कौर ले। केथा पे? गैसिया तोरे। नहीं, अपने बैंक में से पैसा निकाल के अपन गैस भरवाए है, या तोका सबके एक गरीबी? और हर दाई हम भरवावत रहे तब? अरे, हम ही नाते भरवाए है, हाड़े गाड़ी के हुआ है, चाय फाय जल्दी से बनाई दे दे, जाबू जल्दी से आग बारे। कहेन हम ना जानती। अम्मा को कहीं तो का चली, अब हमरे ऊपर कहाई, डर जात रही है। हमार जवन काम रहा, हम कहे करा, चाहे भाड़े में चली जा, हमसे का मतलब? जिन कर तुम, हमहू न कर, हमहू जात है अपन, हमहू चली जात है अपन, न कर। लकड़ी लिया के अब धर दे, जाए सरसों लइके आई। चली जल्दी जल्दी कौर ले, तो अउबे नहीं करिया, अकेले माइन करे के बाटे। ऐसन देवरान पाए के ना हम बर्बाद हो गए। दा रहा दा। का रहा दवाई का आऊ है? कस जर बुतान हऊ, पता नहीं का मने मने गरियाई ना आवत हो। गरियाई ना तो दोनों जने अपना के और होई गए हो। रहा दा, हम कौर लेबै अपन। कौर ले तू ना, हम तो जाते है। भुन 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 पानी पियत है, तब हुचकी आवता। भले हचकी आवता। देखत है भुन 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 भुन, ये चालू करे हो तू। हाँ, तो आओ चालू कर ले आवा। हटा, देख रहा, भले बड़े बाप की बेटी है, बिटिया है ना, लेकिन तब हम सरसों कौर के दिखाऊ। हटा। अमन कौरम का जात, हम जात है। हे रुको, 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 बैठे, बैठे। ई कराही माजे हो तू? तोहई तो माजे रहो, गैस पे खाना बनाई सजवा के। हम तो नाई माजे रहे। नाही। अंदर हम माजे रहे। ना छूटा बा। कल बूढ़ा माजे रहे ने। हम आई काम तो ऐसे कौरब करे मारे तू ही न हटा। कर तू ने। जात है हम। हाँ, जा, और का करबे करबू तू। और जब बड़की कुरियाऊ है ने, आज अगर हम बताऊ, आज अगर कौर ली, हे भगवान, हे भगवान, कौर ली, ताकि आज हमार नाम हुआ बूढ़ा की नजर में हम अच्छी बन जाए, और ये जौन तू तू मैं ना रोज होत रहत है ना, वो खराब हो जाए बड़की दीदी, और हम बूढ़ा की नजर में अच्छी हो जाए, ताकि जौन मरे से पहले जौन जौन गहना वहना रखे होंगे, कुल हमरे नाम पे कर दे, मजा आ जाए। हे भगवान, आग ना लग जाए, आग ना लग जाए, आग ना लग जाए। हे भगवान, तो धीरे धीरे बरता। छोटका। का भे अम्मा? अरे, अब तहार सरसई भुजान नाई? दीदी का, दीदी, अगर दीदी के बारे में बुरा करो तो अम्मा हमें मारे लगी। जाना तू अम्मा, दीदी आए रहे, का कहते हैं, आज के बाद हम एको काम ना करब। और बूढ़ा हम को बहुत गरियात है, नहीं मारे तो एक काम करा कर, तो कहा हम कौन फुटुर करब? फुटुर बोला तू, जुबान चलाए चली जा, तो पहले जांगर लगाई के आगी बारा। माई बाप तोहार ई कुल ना सिखाएन कि हाँ बिटिया जात हऊ ससुरे, कम से कम चूल्हा माई बाप सिखाए हन तबे तो बार लेत हई। कब से तो एक सलाई खतम कई भऊ। दूसर के नंबर लगाओ तो बढ़ जाए। देखी तो कई घंटा में तू बारत हू आगी। ऐसन करना पतोहिया। ई का रे? अरे अम्मा, दिमाग तो नहीं आप हो रहा। कौन सरसइया लियाई है भूजे बिन? उहे जौन दुअरवा रखे रहू। इहे इतना ही भूजबे सरसइया? ए बड़काऊ, बड़काऊ, आई थोड़का सरसइया लियाओ बिट्टी, औ लियाओ बहिनी। दीदी से मांगे पलटा लिया हम देखत हऊ। दीदिये कुल लिया के दइहे, तू कहिए सीखबू? तोहू जाए के हाथ चलावा करा घरे दुआरे में से लई लिया। तू ना घर रसोइया किचन देखे हऊ। ए, तू मनता ही नहीं, ओकर बड़की बखान करते हैं हरदम। उ अम्मा कहत है, "चाचा, इही लायक है।" ज्यादा जुबान जिन चलाओ। बड़की। हाँ अम्मा, लइके आवत है। लइके आओ। ला अम्मा। कहो बड़का। हाँ। एका तू सरसों भूजे उजे नाहीं सिखाई सकतू? अरे अम्मा, हम भूजत रहे तो अम्मा, मुँह ऐंठ के गइने। आज झूठ जिन बोल तू। एक काम कर हे छोटकी, तई उठ। चल, इतना उन्नाई जी। तई उठ, जा हा, सील और लोढ़ा धोई आओ, बड़की तई भूज। जा। नहीं अम्मा, हम सील लोढ़ा ना धोउब। अरे तोर मेकअप खराब हो जाए, धुआं लागे। अरे देखत ना खराब हो जाए। जा उठ। हे, ई ला, जा सही। जा, सील लोढ़ा धो, बड़की। जितना हियाँ लगा रहे, निकाल के जाई। अब हट, हियाँ हम धरा दे, बाहर जाबू। के कहा बड़की माई फूके ना, तो हाई फुकाई जाबू। ई ज्यादा मन बड़ हो गई बा। बड़का। हाँ, अम्मा। बढ़िया से भूजे बहिनी सरसों। हाँ, अम्मा। जल्दी सील लोढ़ा धोई जाओ। एस मुँह ऐंठा रही, का बड़े बाप की बिटिया है, उनका बिटिया है, कुछ ना कहे। जाए पतोहू ओकरे मुँहे जिन लागा करा, जानो। ए अम्मा, अम्मा, मोबाइल छूट गई रही। अरे मोरे बाप हो। का जाए तो बड़का ओकरे मुँहे जिन लागा करा बहिनी, जानो। काहे कि उ बहुत बदमाश बाटे, कहा नाई करत रच के आओ। तोहारे जब नाई करत अम्मा, हमार कैसे करे? आज सबेरे एक गिलास पानी मांगे, पानी हमें नाई दे। जिन तो बढ़िया से भूजो। हमका सबेरे जब हम सोए उठे करी, हमका बुलाई लेवा कर, हम गरम पानी, दवाई तो ओकर दे देवा करे। ठीक बा, भूज लो, बताओ, चली तनी देखी, सिलिया ढंग से धोवत ओवत बा कि नाई? चलो ठीक बा अम्मा। हाँ, नहीं तो बा हमें मरचा मसाला पीसे बा, वहाँ एक धर दे वैसे ही हमें। हाँ, सही कहा तो अम्मा, जा देखा था। ठीक बा, नहीं चली? हाँ। ठीक बा, अच्छे से भूजू, बढ़िया से भूजू, जानो? हाँ, नहीं अम्मा, चला। हाँ, गोड़वा करिया धाई ले है, बरस के सरेरे हाथे मल देबू ना। निचवा जरा दे, देखा ये। हाँ बहिनी, का करबू, फूहर हवई, सिटौटवा लगावा, अउर बरई, हाँ, अम्मा, लगावत है, जरा बाटे। चल ठीक बा, हम चलत हई बहरवा, चल, भूज के लेके आवा। ठीक। ठीक है, अरे राम हो। ए बूढ़ा जब खुश रही त हमरे ओर से रही, ना रही तो भी कोरी से रही, छोटकी कोरी से। इतना हरदम हमका सब जने बोलत रही है, कोई सही रही है, कोई नाही। सरसोईया हमार होइ गवा बाटे, अम्मा के बोला दी, देख ले। अम्मा, हे अम्मा, लागत है ना, छोटकी पतोह लगे नहीं घरे होई है, अंदर आवाज ना आवत हो, जाई कहि दे। वो अपन ले ली, पता नहीं कैसे धोई। एक काम करी, ऐसे वीडियो बनाई ली। खड़ी हो गई। दुपहरिया में चटनी जिन पिसावा पिया, आँख जिन देखावा पिया ना। दुपहरिया में चटनी जिन पिसावा पिया, आँख मत देखावा पिया ना। लेकिन चटनिया कहाँ पीसत है हम? चला दूसर कौनो गाई भोजपुरी। बड़ा लाज कइले बाड़ू अपना सुधरई पा, हे बड़ा लाज कइले बाड़ू अपना सुधरई पा। ससुरा में पूछिला ई भतार के मोटाई बा, ससुरा में पूछिला ई भतार के मोटाई बा। ससुरा में पूछिला ई भतार के मोटाई बा। का मतलब पूछे से, जब सिलिए लोढ़ा धोए बा। ए पतोहू। का भई अम्मा? अरे धोवान कि ना सिलिया? अबे तनी से जौन जुठवा गिरा रुए लगा बा। जल्दी धोइ के लइके आवा। तू तो हमें लागत रात होकर आइ देबू पतोहू। मना करत नहीं सिलिया ले जाए, कंकरा मोरा पटक दी, भरता हो जाए मोना। लेकिन जाए दे सास आई, अगर हम अपने सास के ना सेवा करब, जौन एकर ससिया लेत है, ओकर सेवा के करे? कइ ले। एक काम करे, धोआ गया बाटे, वीडियो ना कट कर दी, बस कट हो गया। अब पहले चली का खे ढोल के दियनी मुनी माई, पीछवा का करे धोई। ऐसे ऐसे रहता है, ये अपन मामू बैठ गया। सही भूजे, कह रे भूजिन, एनहन कि नाई भूजिन। ए पतोहू, पतोहू। अरे अम्मा, तोहरे लगे हमहू आवत रहे। अरे सरसैया भवा कि नाई? उहे बुलावे आवत रहे, चलो देख ले भवा कि नाई। तोहरे नाई आँखवा देख ले भवा बा कि नाई? अरे छोटकी तो का भी करत है। कुछ नाहीं करत है का? तोहरे आँख नाहीं बा? गाँव गवार लड़की हो तबो नाहीं आवत कि देख लेई। अम्मा, देख ले। ज्यादा जुबान पुटुर पुटुर ना चलावा ना करा, समझू? नागिन नहीं। कैसन तै हरदम लड़ाई बिन उतारू रहत है रे छोटकी? उतारू ना रही, उतारू कइ दे जात है तू सभे। सिलिए धोवान तोर। देख ले। अरे मोरी माई, सील धोए हऊ बहिनी? हाँ? और खूब गाय गाय, हम ऐसे बोल अरे मिर्चवा रगड़ दे रहे। अरे फुहरऊ बिटिया, तोहरे कुछ तो सहूर होई। का बोलू? फुहरऊ बिटिया और का बोली हैं? फुहरऊ बिटिया तई हो। हम का करे होई? चुप, ए बड़कऊ, जा सरसों लेके आवा। हाँ, मैं लेके आवा सही। हाँ, लेके आवा। और चल पीस, पीस सरसों नीचे तई। गाँव गवार लड़की पीसई। तू का करबू? तू कौन पहाड़ तोड़े जाबू? गंवार गंवार करे हैं, मालूम देता ओकर माई बाप ओकर सेवा ही नाहीं करे हैं, ओकर इज्जत ही नाहीं भवा बा। हमरे भतार के बोलाए जा, हम जाबे ओकरे लगे। आधा ये पीसे, आधा हम पीसे। हाँ, चल पीस, चल। ले पीस। पीसा लखा जिन, जल्दी करा। कब महतारी बाप रच के पानी लियावा, रच के पानी लियावा। दा। इनका हम सिखाई था। हाँ। अरे उल्टा ही से लोढ़ा चलावत हो, तोहरे शरम ना आवत? लक्ष्मी हईन। बियाहवा होत रहा, उल्टा ही लोढ़ा पीसे रहे। हाँ? अरे बियाहवा होत रहा, तू आजा आजी सिलपोन्ना करत हेन, तोहई बुकवा पीसे कहत है, सिलपोन्ना करे के नाई कहत है। ओसा जब पीसत रहन, हम ऐसे झांकत रहे। हाँ, तो चल पीस, ओइसे झांक झांक पीस। अम्मा, ई शहर के रहे वाली का ई कुल लगाए बा? ये शहर के रहे वाली है, बूढ़ा आजा बियाह में का होत है? झांक झांक पीसी? नहीं, झांक झांक जिन पीस, बढ़िया से पीस। हे अम्मा, ई अरे, तू ही लोढ़वा लाए, तोहर मोहना था, कूच नहीं आइब हम। कूचे से अच्छा अपने बड़की पतोह से करवाई ले। बड़कऊ। बड़किए कुल करे, तू बहिनी, तोहई पीसा, तोहई पीसा, जाए द जिन आपन मुँह खराब करा बहिनी। ऐसे का अम्मा यहीं बैठी रहे और देखा ही हम कैसे पीसी थे। पीसा बहिनी, सीले हर सीधा कैला। बैठे से अच्छा का तोरे पर ध्यान दे, अपन वीडियो बनाई। पीस। छोटकी, हम पीसा जाते, अब त देख कैसे हम पीसी थे। ऐसे जेठानी सबके चाहे। पीसै को पीसा जा, जा, नहीं त हमहू पीस लेई, अपना घस लेई, चली जाई। अम्मा, तोसे हम बुढ़ापा में काम ना इहे दू दू पतोह आए पे इहे दिन देखै के परता। सास भले टूटी हो, बाकी ई तीनों के साथ नहीं छूटी। तोहार छूट के ठीक रहा। ये लोढ़ा में देखा रहे मार। बड़ा गुमान रहा, हमरा दू दू ठे पतोह हुई हैं, हमें मिजही दवाई हैं, एक है हमें कुछ उठावे के ना परे हाथे से, तू सब ही हमें अगवाई दू बहिनी। हम तो रोज गुमान करत ही। पीस छोटकी, बड़की पीस। देख कैसे हम पीसी थे। का कहे तुम्हें देखी। मोबाइल हमें दे दे। करे बेटउआ हमार फोन ओन करे रहा? बेटउआ का करे बतलाई? देख पहिले कैसे पीस जात है। पहले एक क्या पोरा है? पानी नाई पीसा बड़कऊ महीन के। हाँ, अम्मा, पानी ना आवत। हाँ, बढ़िया से पानी ना बहिनी, और पानी ना आवा। ज्यादा गन्हात का? थोड़े पीसा अम्मा हो। अरे ज्यादा वो की आवत जा हा, खेतवा के एरिया सड़किया डोल के बाथरूमवा में जा मुँह नाई सूंघ ला। बाथरूम में जैसे गन्हाता ही बा। ए बड़कऊ। हाँ, अम्मा। ऐसन करा ना, अब बस करा। ए छोटकी, जा तेल लेके आउ। हैप्पी हो। हमका तो जिन लगा होलियो रंगवा ना लगवाई तोहसे। छोटकी, तेल लेके आउ। हैप्पी होली। तेल लेके आओ माई, भाई तो हैप्पी होली हम करवाई है। पतो पाए हो बस। ए बड़की, चुप रहुआ बा। बहुअर पढ़ी लिखी, मैं हूँ बहुअर पढ़ी लिखी, अपने सास को सबक सिखा दी हूँ। अगर करोगी जेठानी जी मुझसे बात, तो तुमको भी सबक सिखा दूंगी। तोहरे मम्मी के सबक सिखा, तोहू सिखाइब हम खुदई। ऐसे। छूट गया दुल्हन? तो का बस हाँ, अम्मा छूट गया, फटाफट अंगुरी उंगुरी बोलाई ले, अब कामवा और हाँ, बात जल्दी करा। अबे गुझियो झियो ना बनौबू का? का बताई? अंगुरिया फोरा जाई, समनिया लेहे आई हम। हम गुझिया ना खाबै। ये सामान हम रखे हैं अम्मा। अच्छा। हाँ, कुछ ले जाओ। अम्मा, हे अम्मा, हमरे नल्ली उल्ली खाबू ना तो तेलहा चीज ज्यादा ही। नहीं। हमके बस पूरा नल्ली चाहे खाए। नहीं। जा तू सामान लेके आवे। अरे अंगुरिया बोलावा, जा तू पहले तेल रच के गोड़वा दबाई दे जा। देखा मम्मा एकदम छूट दबावा रच के। अबे तू हमके का तो सरसोईया कम बा, एतना भरन तहार गोड़ मिजाए। अरे तब हाँ पीस लू, तुहू सब मिजाए, मिज पागल है का अम्मा? चलो जल्दी जल्दी हमसे मिल के चली, हमें से बर्तन माजे। अरे मोरी माई रे, अंगुरिया फोर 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 चली। अबे जाइबे दुकनिया पे 1 घंटा लागे, भीड़ लगी होए। अम्मा। तोहई सकते मुँहे सोझे खाली चीता था। का करत है रे? अरे अम्मा, अम्मा। तू तो कहू अम्मा अंगुरिया फोर। अम्मा, हम जात है बर्तन माजे। जा। हाँ, जात है। हे अम्मा, हम जात है रील बनावे। हे भगवान, अब रंगना हम अपने हाथे लगाई, एन्हन के कुल कहइ के परत है, हम ई करा, ऊ करा, जाए द्या, कौनो बात नाई, जात है अड़ोसे पड़ोसे लगवाई लेबै। हे राम।